अभी मजा आएगा ना भिड़ू। माल किधर है? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हाल है? भैया, का बताई हाल? हाल तो बेहाल है यार। बस बड़ा आम वाम खाता, हम दे दिया एक आध ठू। आम ना खाते हैं, गर्मी में जिंदगी खाते हैं। जिंदगी तो खाती है गर्मी। हाँ। यही ता तू घाम में बैठा है, छारे में। अरे भैया, का दिक्कत होता? नहीं, हम तो नहीं, चश्मा लगवाए पड़े हम। हाँ, वही चश्मा लगवाए पड़े। का हाल है यार भैया हमार? यार भैया, हमारे एक आध ठो अमवा तुरवा दिया, एक आध बोरा मऊ ले जाई। ले जा यार, जा तोड़ लिया वही वाले में देखा। कोने में जाई, एमा? हाँ, देख ले। एमा मोय ना दिखाता है, ना दिखाता है यार। चला अब रात के हम ना तोड़बे, तो का का हम जाओ बाहर।